ई दुअरवा बटरा खाली एक जगह मटिए पूरा खन नहीं बू। आय? का भवा? ई दुआ बटराता कि मोबाइल में गाना चलाता, वो गाना गवाता? कुछ त नाई, वैसे ही रच के सुनत रहे गाना। वैसे रच के सुनत रहे गानवा। जो दुआ बटरा के लौकी तोड़ लेता, देख पे फरा में का हो? कहाँ? पिछवारे। पिछवारवा, कहाँ लौकी के पेड़ हाव? जात है, जात। हाँ, तो जो। दुआ बटोरत है, कौनी बेला से। धराव कैसे धरावत है रे? धरावत तो है, अब कैसे धराई? इहे तोहरे लड़का बच्चा रहे, इहे फायदा है कि बाप चले कोयर बाले, भैंस खियावे, इहे कुल देख ला तू। हमार दावा तोहरे खउए, लड़के बच्चा ना दावा। हाँ, तो पैदा कई दिहे हउ ढेर के ना, कहू चला, हाँ, ढेर के रहिहे तो सुनिहे। ले, ये ढेर के पैदा करे हउ, सुनत हन जेतना अच्छा है। हम कहे एक दुई लड़का रहिहे सही रहे, तो कहू नाही, एक दर्जन होइ जाए। ले, एक दर्जन के मजा इहे ले। अरे राम रे, बुढ़ाई बेरी कोयर बाला, इहे कुल करा। सारे ओन्हन के जंगरे में तो घुन लग गए है। हमही करई लायक है, करा नहीं तो हाथे गोड़े के नस चिंगुर जाए, बैठे बैठे, सुते सुते। हाँ, तो तोहरा इहे, तोहरा सोचानी इहे है कि बुढ़ाई बेरी तक चले खटत रहा। एक दाई कहब तनी तेल लगाए के मालिश कइ दे बुढ़िया, तो सुनाए न, कहबू हमार हाथ गोड़ पिरात है। तू तो सुतू बैठ ले, हम तो सुतू बैठ ना पाए, हमारे केतना तेल मालिश हो। हाँ, तो के कहे है, केकरे बिना मरत हो? आय, केकरे बिना मरत हो, केकरे बिना भैंस गोरू रखे हो? कहा तही बेच दे। दिन भरे में तीन दाई चाहवा चाहे। हाँ, चाहवा चाहे। बिना दूध के चाहे ना। चाहवा खरीद के आ जाए, चल बेच भैंस। जब भाई कोयर बाला खोए, तो बेच भैंस। बेच लिया खरीद के। तो का करब? खरीद के आए। अरे राम रे, अरे बाप रे, थक गए पूरा। थक ना, ले जा उठा के डाला। का? ले जा उठा के डाल। लेके जा डाला, अब चलते ही हम आराम करे दुआरे। बस, हो गया? हाँ, हो गया, हाँ, इतना बहुत कहबा कि लड़कवन को मना तही बढ़ाए है। एक्को लौकी दिखाता ही नाहीं है, एक ही बात छोट के बाटे, पता नाहीं का लौकी लौकत अब लेवत है। अरे, इतना खेतवा डाढ़े पे गोबर के गाज दे दुए दिन निराने। हे आ देखा बूढ़ा के, रहि जा भाई, नहीं हम बताई। ए बूढ़ा, चला हमरे संगे इहाँ आवता। कहाँ चली? चला तू, तब हम बतावत ही कहाँ अरे, चले। कैसन इतना ताव में बोलत है? चला था कि नहीं, तू चला तब हम बतावत हाँ, ही। तू चला, हम आवत है ना, हाँ, छोड़ा, चला, ना आवा। घबरावत हो। आवा, आवा देखा, का करे हो तू? हाँ? का करे है? ई का हौ? ई कुल कैसन यह गाजे हौ, डढ़वा हमरे तू? डाँड़े फाव? डाँड़ यह बा। यह डाँड़ ना बा, यह डाँड़ बाटे। डाँड़ यह बा, दुई हाथ छोड़ के गाजे है। ई ना, इही गाजत हौ, पूरा छिट्टा जाता, बताओ, इही से तन हमार लौकिए ना फरत। जल्दी करा, बहुत जल्दी करा, हट से हटावा गोबर। जानू कि नहीं? तू जल्दी करा, यहाँ थून थक्कड़ हटावा। कहीं थून थक्कड़ हाँ, हटावा? ये डाँड़े मेड़े ना सब्जी बोआत है। अरे देखा, ज्यादा दिमाग जिन खराब करा, जानू। हम एक ई लिया हूँ, हमार पूरा लौकी ही से पूरा जर जाता, पाती साती कुल हम सब जर अपने सुलुक जाता। खेते में घूर खन के अपने खेते में गाजत है एक कोने। लिखाए हौ तू? हाँ? लिखाए हौ? हाँ, हमार लिखावटी हौ। हमारा लिखावटी है। ऐसे कैसे तोहार लिखावटी है? ऐसे कैसे तोहार हो गया? लिया के चाँप के गाड़ दू। हमरा लगे पेपर बाटे, दिखाई? देखावा। दिखाई ये भाई? हाँ, देखावा पेपर। पेपर में तू मालकिन हौ का? तोहार पेपर ना काम करे। नहीं तोहार करे। हम अपने खेते में गाजे, झगड़ा हम ना चाहे। हम देखा, हम झगड़ा करे कि हम ई अपने डाँड़े मेड़े ई कुल गोबर सोबर चाहित ना, बहुत जल्दी करे, हटाई ला। हम झगड़ा करे ना चाहित। हम अपने डाँड़े मेड़े ना चाहित कि यहाँ थून थक्कड़ गड़ाई। ई तोहरे पे हौ? ई तोहरे पे हौ? हाँ, ई हमरे पे हौ। हमरे पे हौ, ई डाँड़े पे। ऐसे कैसे तोहरे पे हौ? हम तो इतना पहले शांत रे, का भे रे बुढ़िया, का भे, का भे? हम यहाँ घूर खन के गोबर गाजे हैं, त कहा थन हमार सब्जिया जरी जात है। ए, देखा बुढ़ऊ। एक डाँड़े पे बुढ़ाई देंगे, इनका तो दिमाग खराब होए गवा, हाँ? तोहार सही होए, तो तू सोच समझ के जितना गोबर बाटे, ई हमरे डाँड़े पर से तुरंत हटवाई दे। तोहरे डाँड़े पर रखा हो, डाँड़ इहाँ हवे तोहार, हम अपने कोने पर रखे, तोहरे डाँड़े पर रखे, तोहरे कपारे पर रखे है यार? बताओ अपने कपारे पर रख लेता। खा। अपने ना, अब गुस्सा लागे तोहरा ही रख दे, समझू अब जा। आप भी उठा के मार दे, जनता जाए। हाँ, मार देबू तू, उठाए के पटक देबू, ही में हलि जाबू, समझू गोबरई में। आई हो बताओ। तोहर ज्यादा जवानी छटकी। ए, मोटकी, बहुत है, देखा बनू जिन, समझू? ई जन है पकड़ला बांध है, भाई ना छोड़। देखा, यहाँ से हट के चली जाओ। तोहरे है देखा, तोहरे खाली ना अथुआ पे हम छोड़त है, नहीं तो हम पटक के ही ना। मार दे बुढ़वा हमें, हाँ? चल मार दे। ए देखा, हम लड़की और मेहरारू से लगित नाई, समझू? देखा, बुढ़ापन से लगित त, अगर मार दे पे का खूचा तब हम पजरिए से बुढ़ापन से लगत ना, कपारे फूट के चर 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 करे हो। कजली, अबहीं तक आए ना का लौकी तो देखा कौनी बेला गए, तब से हम कितना काम कर चुके। देख, हम तैकी एक दाई आखिरी बार कहत हई, कायदे से चली जो घरे, और यहाँ अगर कुछ करवैया होई ना तो उहो बताई दे, समझी? ये पकड़िए, देखा ना रे, उचार के फेंक दे, जनता ना। बार बार तो ये पगड़िया हमार जिन धर, नहीं तो हमहू तोहार झोंटवा धई ले, समझू? ए, कौनी बेर तक हम लौकी आने भेजे है, तब से हम नहाए धोए, घर दुआर बटोर झाँक कुल काम कइबे। अब ऐसे तो लौकी आने का थी? आए के तो यहाँ बुढ़ापा से लड़ी है इन बल भर। का बुढ़ापा से लड़ी है ना, देखा तो एको लौकी पहली बात फरी नाई बाटे है, हेत्ती हेत्ती लौकी है और पूरा डाड़े पर ला देखा तू गोबर छिटकाए के रखे हैं। हेत्ती हेत्ती लौकी है तो दुइये जने खाए के हव ना, उतने बड़ा ना हो जाए। और पहले यहर बताओ कि गोबर हम अपने में रखी थे कि एकरे में रखी थे रे? मतलब तोहरे में रखी थे, हाँ? का भरे, का का थी? ई डाड़े पे देखा तो गोबर फैलाए के रखे हैं। तो उ हम अपने में रखे है ने? डाड़े पे, अपने डाड़े पे रखे हैं, अपने जमीनी में। पागल कतौ के। एकर मोटाई के साथे एकर मोट बुद्धि हो गया है, का लागत है? डाड़े आह बा। ए बुढ़ऊ, कुछ ज्यादा बोला डाड़े आह बा। तहू ज्यादा बोलत है रे, का करबी बोलत है, हैं? ना, सोच समझ के बोला करा कोनो चीज। का करबी रे, हैं? का करबी? का करबी? हाँ, का कइ लेबी, बोल। अरे चुप रह। तू का कइ लेबा? एहर से रास्ता बंद कर दे, समझू तोहरा। चुप रह, चुप। सहूर बुद्धि ना सिखाए है कान। बंद कइ ले, हमें ना जरूरी, तोहरे में की ना आई, जे अपने रोडे के आई। हाँ, तू आसमान कहीं आईबू ना, हेलीकॉप्टर लेके। आसमान में से उड़ के। हाँ, तो हम अपने में कहीं आई, तो तोहरे में ना आई, समझू? मन के कतौ पता ही ना हो, आई हन ये कपारे चढ़ के लड़ाई। तू का करे बोलत हो बिचवा में? काहे के ना बोलब? हमारे एके कहा थे समझाई में। चुप। ए रही, इनकर हाउ, एहर आपने अपने में रखे हैं ना, हमरा सब लौकी में थोड़ो रखे हैं। तो का करे झगड़ा करत हैं? देखा, देखा कैसे कहत है। करत है? हम तो खाली पूछे भर रहे ना, तो कह दे होतन कि हाँ, हमरे है, जाए तो छोड़ा, चला गवा होते। हम जानत रहे, तो के पता है, तो हम तो कहे थे कि ना रे, कि हम अरे, तो हम तो सोचे अपने में रखे हैं ना। अपन। हम अपने भैंसी कोर ना आत रहे, हमार हाथ घेर्रा के लेकिन हम गिरे से बच। इतना झगड़ा करा तो पता नहीं कैसे शादी ब्याह एकर होई, लिया के जाए के हटाओ यहाँ से। तो है ज्यादा टेंशन का होए चाहे ना होए, तो सुखा ले दे, ज्यादा ढेर बकवास जिन करा, ठीक बा? फालतू जिन बोला। चल, चल घरे। फालतू का बोलत है, लिया जाए के हटाओ यहाँ से। सही है, बड़ा सनकी दिमाग का हो, का दिमाग मार ना काम करते, तोहरे ज्यादा दिमाग हो हमरे, समझू? बुढ़ाई दइया, फिर दिमाग फेल होई गवा बाटे। भाग जाऊ यहाँ से। काहे भागे, तोहरा खड़ी है का? हाँ, चल, चल भाग। एन बड़े आ गए, एन बुढ़ाई दइया, बुढ़ाई गए तो इनका दिमाग ऐसा सठियाई गवा बाटे बुढ़ाऊ के। जाए दो तनका का हो ना कि हाफ दिमाग के हो तनका। हाफ ना तो ओके समझाए के रखा ना, ऐसे सबसे झगड़ा करे। दे, ऐसे दूसरे से लड़िए, चार हाथ जमाए देत का करबू? कुछ न कह पाइबू। जाए तो चाची समझा दे भाई। हाँ, समझाए दे। उ गलती उही खा, मौ जानते जाता, जाते। हाँ, तो कायदे से ओके रखा करा, बांध होन देवा करा कर। चल ले। एक एक आ गई है पागल, पता नहीं कहाँ से।